100 रुपये बा, ले ले। 100 रुपया है? हाँ। चल ला, निकाल जल्दी, निकाल। हाँ, दोनों जने को। अरे, ऐसे सामने नहीं देते, टेबल के नीचे, टेबल के नीचे। टेबल, हाँ, टेबल के नीचे। चलो, ठीक है। चल, ठीक है। अब तो ईंटवा गिरवाए लीन है इसे, धीरे धीरे पूरा कब्जियाए लेब तब लेइहीं है। देखा। का रे हे? हाँ भैया। अबे कई महीने लागे का खाली करे में? अरे भैया यार, 3-4 दिन खाली होइ जाए, कैसे बोलता है यार तू? अरे 2 दिन का, एक 20 दिन लगा दिए, 3-4 दिन खाली होइ जाए। अरे यार, कैसे बात है, तू नाहीं समझ पावत है, एमे का हमार नाहीं बाटे है, आधा तोहार है, आधा हमार है। का आधा तोहार है, आधा हमार है? दुआरवा घरा दूनो। घरा दुआरवा तोहार भाई कच्चवा बा, होइ जाए, कच्चवा लिहे जाना, एमे हक ना तोहार। बाबू तोहका अकेले दे रहे हैं? हाँ, और का? ऐसन कौनो बात ना होई, बाबू कहे रहन, कहन तोहउ ले आओ, बड़के दे दिए। कब कहे रहन है? मरत के दाईं। ससुर तोहका बहुत याद बाटइ है। और का? के छोटकाऊ झगड़ा कीन अपने बड़के भैया से? अरे जब हियाँ आधा हिस्सा हमार है, आधा एंकर है, तो आधा यूं ले, आधा हूँ ले। अरे जब ईंटा हटावे कहत हैं तो हटाइल ना। अरे जब आधा हमार है तो आधा हमरे आले में बा और अपने आले में हटाई दे। आ जहाँ कहत हैं वहीं बनवा ना। हे, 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 हे। हाँ। ज्यादा नेतागिरी हमसे, हाँ? ससुर ना तो मनई धरे नहीं तो से हम गिरवा दे भैया, गिराए चला जाए दे, घर ना बनवाए बाटे, गिराए दिए। हाँ। आए कब ये होता है, हाँ? कब्जिया कब आधा हमार दुआर है, आधा घर लेब। अब एक बात और, तू दुई रूम लेके अपन अलगाई गया, हमार एक रूम और बरामदा छोड़ दे बस। तोहका एक बूंद न मिले, 3 दिन न मिले कुछ, अपन ईंटा हटाए ना, देखा ना, हम अपने घर में धइल कुल। ऐसे कैसे धइले बा यार? तू ऐसे ना मानबा, तू ऐसे ना मानबा, बिल्कुल ना मानबा तू। बिल्कुल ना मानब हम। हम 100 नंबर बुलावत है पुलिस। हाँ, हाँ, बुलाए, देख लेब हम, बुलाई दे। हम बुलावत है ने। हाँ। तेमन घर में तू पैसा नाहीं लगाया छोटकाऊ। अरे जब कमात नाहीं रहे त कहाँ से लगाई दे? चुप रहा, चुप रहा, पुलिस के फोन जाता है। साहेब, साहेब, फोन, फोन, फोन। साले पता नहीं कौन फोन कर देते हैं, सोने भी नहीं देते हैं। हाँ, हाँ। साहेब, 100 नंबर बोलता है? नहीं, नहीं, 100 नंबर नहीं, 50 नंबर। साहब, ये 50 नंबर का हुआ है? अरे, 100 नंबर जो चार चक्का से आता है, बोलेरो से, ये 50 नंबर है, हम लोग पैदल आते हैं। अच्छा, ठीक है साहब। साहब, हमरे घरे चला आवा, रामलाल पुरवा, हमरे भाई झगड़ा होई बाटे है। अरे सरऊ, तो पात तोरे घरे चला आई। अरे साहब, आप सब पुलिस, आप पुलिस की जिम्मेदारी है ना घरे आवे के। हाँ, ठीक है, बताओ, कौन गाँव है? रामलाल के पुरवा साहब, नोट कर लिया। रामलाल पुरवा? हाँ, हमार नाम रामलाल है। लेकिन ये रामलाल का पुरवा मेरे हल्का में नहीं आता है। अरे साहब, चाहे जेकरे हल्का में होई, आवा आप, आपके कुछ घूस पानी दिया जाए। चल ठीक है, आवत है, हाँ। ठीक बा साहब, आओ जल्दी। हाँ, ठीक बा। साहेब। हाँ। ई भैंसी से कौन झगड़ा होई बा? चुप रह ससुर, भैंसी से ना कहता ससुर, अब गोरू से होई बा। चल। साहेब, गड़िया कहाँ बा अपन? अरे ससुर, कलाकारी जिन कर, चल, पैदल वाले ही हमसे। हवलदार साहब आवा। हाँ साहब, चला। और पहले बात सुना। हाँ, बतावा। पैसा ले में रच्चो पीछे जिन रहा, बात बात पैसे मांगे, ठीक बा? ठीक है साहब। और लड़की उड़की ना लखे मेहरारू उरारू। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, आवा। आओ जल्दी। ए लड़के, रुक, रुक, रुक। कहाँ घूम रहा है, हाँ? चाहे जहाँ घूमी तो अथी क्या मतलब? अरे साले, अभी एक रैपटा मारूंगा ना, मूत देगा पैंट में, ठीक है? पुलिस हूँ, हाँ? साले, मतलब, बहुत मतलब है मेरे से। क्या मतलब है? फिर साला, बंदूक दिखा, दिखा। साले, ज्यादा बोलता है। पुलिस पावर पता नहीं है तुमको? ये बता, रामलाल का पुरवा में रामलाल का घर कौन है? ये अगवई ब्याह उनका घर। हाँ, ठीक है, चल, निकल अब, निकल। साले, साले, मतलब, मतलब, मतलब साले कर रहे हैं। आओ। हे, हे, सुन, सुन। हाँ। पुलिस के फोन लगाए, भाई, आवत है ना, काटे तोहका। अरे लगा यार, का हम डराता है ये? डरात ना है, ससुर ज्यादा बोलता है, हाँ? का ज्यादा बोलते हैं? हम डरात तो बिल्कुल ना। छोटकाऊ, तू काहे फालतू बोला था? जब पुलिस के लगे फोन लगाए हैं, तब तो ओका डरा के चाहिए ना। हम ना डराबे ने, देख ले, आवत हैं, का कइ ले। ज्यादा चर्बी ससुर गाड़ी में तोहरे, हाँ? अबे सारी चर्बी झरे तोहार। अबे आओ पुलिस से तब देखा। देखा, ज्यादा बोलता है, हम भुलाई जब तू हमार बड़वार भाई है। हम आऊ भुला तू हमार छोटवार भाई है। ए, ए, साले पुलिस को आए हुए ऑलरेडी यहाँ 5 मिनट हो गया, ठीक है? और तुम लोग पुलिस सामने लड़ाई कर रहे हो। नमस्ते साहब। हाँ, ठीक है, ठीक है, नमस्ते। साहब नमस्कार। नमस्ते। दरोगा साहब नमस्कार। मारपीट करते रहो बराबर। साला वो दरोगा ना, ठीक है, कांस्टेबल है। हाँ, कांस्टेबल साहब नमस्कार। हाँ, ठीक है, बताओ, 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 का समस्या बताओ। साहब, ये समस्या बात है, ये जौन ईंटा है ना, हमरे दुआरे गिराए हैं, हाँ। कहें 2 दिन हटा लेबै, आज 20 दिन होइ हटाए ना ये का। मतलब ये दुआर जो है तोहार है? हाँ, साहब। और जो ईंटा है इनकर है? हाँ। अब तू का कहबा? दरोगा साहब, हमरे बाबू के दुइ बिटिया रहिन, देखे हो ये अरे साहब, हम। बिटिया नहीं, मतलब बेटवा है। हाँ साहब, उहे मान लो ये। हाँ, हाँ। अब बाबू जो रहेन, ये एक घर बनवाए रहेन, हुआँ जहाँ खाना बनत है, हाँ। हुआँ अकेल रहा। हाँ। कच्चा में हम्मे पठाई दीन है, कहत है, "नहीं, ये तू रहबे जिन करा, हियाँ जौन का आधा हमारा है, ये घर में लेब, दुआरे लेब हम।" और तू का कहबा? साहब, हम यही कहा चाहत बाटी है, जब हम्मे बाबू दे गएन पक्का घर, हम बड़वार बेटवा ही है, छोटवार है, इनका कच्चा मिले, कच्चा में गिरा, अपन ना चाहे जौन करेंगे। तू साला दारू पीता है ना? हाँ साहब, गजेड़ी है साला, दारू पी से ज्यादा, रोज पी के आवत, गरियावत है। ए, सूँघ बता, सूँघ के, पप्पी लेके बता, पप्पी लेके। ए, हाँ? दारू पिया है, देसी पिया है। साला ऐसे लग भी रहा है चोर जैसे, चोनिहार जैसे। साहब, कबहूँ काल मार लेइत है। हाँ, ठीक है साला, तो तेरी गलती है, ठीक है, इसको पकड़ो। चल इधर आ। पकड़ो साले। पकड़ा साहब, ले जाना है का? गाड़ी फट्टा मारा साहब, सही होता अभी। 500 को दोनों निकाल, निकाल दोनों। दो नोट में हो जाएगा। हाँ, हो जाएगा, निकाल। ठीक है, क्या चल रहा है? हाँ, साहब, समझावत रहेगा सारे के। हाँ, ठीक है, इसको ले चल, ले चल, ले चल थाने में डाल। हाँ। साहब, ये जो थाने में ना, गाड़ी नसीब बूक देंगे ससुर के। ज्यादा चर्बी गाड़ी में इनके। ए, इसको पकड़ो, कलुआ पकड़ो, पकड़ो। ए, साहब, हमें कैसे पकड़ता है? साला, तू भी ज्यादा बोल रहा है, पकड़ो। साहब, इसके गाड़ी में ज्यादा चर्बी हो गया है। अरे, पकड़ो साले को, ले चलो, गाड़ी बैठाओ गाड़ी पे, गाड़ी बैठाओ, ले चलो गाड़ी पे। साहब, हम मुजरिम ना होई। गाड़ी पर। गाड़ी कहाँ बा अपन? अच्छा, गाड़ी नहीं है? हाँ। साले, साइकिल बैठाओ, साइकिल पे। बैठ साइकिल पे, एक साइकिल बैठाओ, बैठाओ साइकिल पे। साले, चलो, ले चलो थाने में, साले, गाड़ी की जो चर्बी है ना, साले, सब निकाल लो बोकला ओकला मार के। ले चलो, बैठ, बैठ। साहब, साइकिल हमारा है। बैठ, बैठ। साले, किसी की ज्यादा, साले, पुलिस से जबान लड़ाएगा? बैठ, साहब। तू बैठ, बैठ साला। और अगर ज्यादा बोलेगी ना, तेरे को भी डाल दूंगा जेल में, ठीक है? अरे, तो हमें का करे डालबा? तो ज्यादा नहीं बोलना तेरे को, ठीक है? थाने जा, ठीक है, जा घर जा। थाने जाई, घरे जाई? हाँ, मतलब भाई घर जा, उसके बाद पैसा से लेके आ। रानी, तू जा घरे जा, टेंशन नहीं ला, हम आ जाब समय से। हाँ, बिरयानी बना के रखे रहू तू। साले, ले चल। ए साले। साला भाग रहा है इधर। पकड़ो साले, डर नहीं पुलिस का? बैठ। साहब, भागत ना रे। बैठ, बैठ, बैठ। चला साहब, लिया चला तो। ले चलो थाने। चलो, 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 साले को ले चलो थाने में ना, मार साले गांड की चर्बी निकाल लेंगे तुम दोनों की, ठीक है? साहब कहते हैं जेलिया में ना मुर्गा की बिरयानी मिले। साले वहाँ कुछ नहीं मिलेगा, ठीक है? वहाँ पे सिर्फ मच्छर मिलेगा, मच्छर। साहब, हम सब मच्छर खा पाई? मच्छर साले तुम नहीं खाओगे, मच्छर तुमको खाएगा, ठीक है? साहब, एक क्वार्टर दिवाइ दीजिए। वहाँ साले तुमको पानी भी नहीं मिलेगा, ठीक है? तुमको क्वार्टर चाहिए? साले चलो, तुम्हारी वहाँ जो गांड की चर्बी है साले सब निकालेंगे मार के। साहब, एक बात कही? हाँ। हमरे आइटमो को जेलिया में बुलाइ लिया, ओकरे बिना चपक के नींद नाहीं आवत हमरे। चपक के सोब तबे हम सोई पाई थे। साले वहाँ कुछ नहीं मिलेगा, ठीक है? तुमको वहाँ नीचे सोना पड़ेगा फर्श पे, ठीक है? साहब, सोफा नहीं मिले, हम तो सोफा बिना नाहीं सोई पाई। सोफा नहीं, वहाँ कुछ नहीं मिलेगा, ठीक है? तुमको वहाँ सिर्फ नीचे रहना पड़ेगा फर्श पे, और उसके बाद तुम्हारा जो कपड़ा है सारा ना निकलवा लेंगे, और उसके बाद नीचे जो है ना बर्फ का पानी डाल देंगे। अरे साहब, वहाँ कूलर और फ्रिज ना लाग बाटे है। वहाँ कुछ नहीं लगा है साले। चलो, तुम लोग ज्यादा लड़ाई कर रहे थे ना, बढ़ बढ़ के बोल रहे थे। साहब, हमें रूमों में एसी लगी बे। चल, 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 ले चलो, ए हवलदार, ले चलो। ए, रुको, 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 उतरो, उतरो। हैं? उतरो। तुम लोग ना अब पैदल चलो, पैदल। पैदल ना साहब, हवाई जहाज मंगा देता है। तुम लोग ना पैदल चलो। साले बंदूक देख रहे हो, इसमें ना नौ गोली लगती है। साहब, गलती एकर बाटे, हमें झूठे उठाए ले चलता है तू। तुम लोग ना अब पैदल चलो, ठीक है? उसके बाद क्या हो, इसमें तेल जरा फालतू लगता है। तेल लगता है साहब? हाँ, ये तेल वाला जो है साइकिल वाले, मतलब साइकिल जो है ना, हाँ। ये तेल वाली है। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है, चलो। चलो, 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 ले चलो। हैं? चल। चला सारे, तोरे से गाड़ी चर्बी आज निकारब हम। सारे पुलिस पंगा ले जाबा। चल, चल, घुस जेल में, घुस, घुस। साहब, ई कौन जेल है? साले, यही जेल है, कम बजट की जेल है, ठीक है? हम लोगों के पास उतना बजट नहीं है, ठीक है? अभी सरकार घाटे में चल रही है। चल घुस, जा अंदर, चल, जा तू भी जा। साले। साहब, एमे दरवाजा उरवाजा ना नहीं और घुसे के पड़े। साले जाएगा तो पुलिस जबान लड़ाएगा, जा, चल, जा जेल में। अब देख, तू लोग का ना कुछ नहीं करना है, चुपचाप तुम लोग का इसी में सिर्फ बैठना है, ठीक है? हाँ। ठीक है साहब, लेकिन गलती इनकर रहा, हमें कहाँ डाली है जेले में? तो इसकी गलती है, ठीक है, मैं इसको लेके आ रहा था ना। हाँ। तो बीच में तू क्यों बोला था चबर चबर? साहब, मतलब गलती रही है तो वही बोलते रहे हैं। तो क्यों बोला था भाई, पुलिस से जबान क्यों लड़ा रहा था तू? तेरे को इसलिए लेके आया हूँ, हाँ? साहब, जौन विपक्षी है, ओका उठावा ना तू। हाँ, तो उठाया मैं इसको। तू बोलता है, पुलिस से अगर जो बोलता जाता है, उसको भी हम लोग डालता है जेल में, ठीक है? अब चुपचाप बैठ। और तू लोग का साला ऐसा है ना, मेरे को ना सोने नहीं दिया। मैं सो रहा था, तब तक तेरा फोन आ गया और कह रहा है, "साहब, आ जाइए।" मैं ना सिर्फ सोता है बस। साहब, ड्यूटी करा, खाली सोवा था तू। मैं ना सिर्फ सोकर पैसा लेता है बस, ड्यूटी उटी नहीं करता, ठीक? ठीक साहब। अब अगर डिस्टर्ब किया तो तुम लोग का ना साले गांड में गोली मारेगा मैं, ठीक है? हाँ साहब, साहब। ए हवलदार। हाँ साहब। मैं चल रहा हूँ सोने। अब कोई आए, कुछ होए, बताना मत, ठीक है? मेरे को सोने देना। ठीक है साहब। हाँ, और इन लोगों को देखना, साले को, साले चोर लग रहे हैं दोनों, साले भाग ना जाए, ठीक है? ठीक है साहब, ठीक है। हाँ। हवलदार साहब, 2000 लेहा, कब छोड़बे, एका बतावा हमें। अब हाथ भूखा ठीक है, तो ठीक टाइम खड़ा रहा है। ओकर पैसा हमार दे देना। ए ससुर, हे, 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 तोहरे वजह ससुर आज हम जेली में आए हैं। तू अब भाई कैसे हमें हाथ लगाया है? त ससुर, तोहका जब हम मना के हम हटा ली ईंटे, काहे ना हटाए तैं? थुआ हमरा हक बा। ससुर, ज्यादा बोलबा तू, ससुर। ज्यादा बोलबा, ज्यादा बोलबा, ससुर। हमने बता जय बजरंग बली, जय बजरंग बली। ओ साहब। अरे साला, ओए, ओ साले, ओए, अरे साले। छोड़, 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 छोड़। साले, तुम लोग साले पुलिस का डर नहीं है, हाँ? साले, देखो साले, पुलिस यहाँ बैठा है, हेड कांस्टेबल मैं हूँ और ये मेन लीडर है, और साले तुम लोग पुलिस का डर नहीं है बिल्कुल? साहब, यही बोलता था, यही। ओ, साला तुम लोग वहाँ घर पे लड़ाई किए, फिर यहाँ आके थाने में, वो भी साला जेल में लड़ाई कर रहे हो, हाँ? साहब, एकरे वजह से हम जेल में आए हैं, एकरे वजह से, चोरवा की वजह से। तो साले तुम लोग का जो मैटर है ना, अब जाएगा, ठीक है, कोर्ट में जाएगा, तुम लोग की जो गांड की चर्बी है ना, सब निकल जाएगा, ठीक है? साहब, भाई के अपने हमरे ऊपर हाथ उठाए ना। हाँ, ठीक है, साले तुम लोग जेल में लड़ोगे। ये नहीं, अपनी गलती के है ना। साले, ये जेल है, तुम्हारे मौसी का घर नहीं है, ठीक है? ठीक साहब। हाँ, और तू करियवा है? हाँ साहब। तू साला उसको क्यों लड़ता है यार? साहब, ई साला दुष्ट है, पापी कतहूँ के। पहले सुन बात। साले, ए, ए, तू बैठ, उधर बैठ, उधर बैठ, बैठ, बैठ। तू उधर बैठ, तू उधर, दूर, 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 बैठ, बैठ साले, बैठ। तुम लोग साले चुपचाप बैठो, ठीक है? अगर इस बार अगर मेरे को सोने में दिक्कत किया तुम लोगों ने, फिर देख मैं साले गोली ना दौड़ा के मारेगा, उसको क्या बोलते हैं रे? ये गोली मारते हैं, क्या बोलते हैं उसको? क्या बोलते हैं उसको? उसको क्या बोलते हैं? इंटरमेंटेंट कर दूंगा। इनकाउंटर साहब, इनकाउंटर। हाँ, वही मतलब इनकाउंटर कर दूंगा, ठीक है? साहब। के पुलिस बना दे इनका। बेल्ट लिख ली क्या? अगर तुम लोग साले ज्यादा करेगा ना, ये देख रहा है ना कांस्टेबल जो है ना, ये दारू पीता है, दारू पी के ना रात को ना बेल्ट से मारता है, वो भी गांड पे मारता है, ठीक है? साहब, एका समझावा, हम सही यही है। हाँ, ठीक है, बैठ जा। हाँ। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ, बताओ। अरे साहब, छोड़ दे इनका साइकिल। केका छोड़ दे ई? इनहीं जाके। दोनों जने के? हाँ। दोनों जने तोहरे सब का पति हैं तोहर? अरे, ते हमार देवर है ना, और एक जन पति है। अरे, तू साला, तू दोनों लड़ रहा है और ये दोनों को छुड़ाने की बात कर रही है। ए, रानी, रानी, तू खाली हमें छोड़ावा, ओका सारे का छोड़ावत हऊ, ओका का मोहात हऊ तू? अरे, छोड़ दे, दुनिया काउ कहे कि कहे, भाई भाई में आपस में झगड़ा कीने हैं, जेल में हैं, बदनामी होए। वही तो भौजी है ना समझे। ए, ए, बैठ तू, बैठ, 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 और तू बैठ, बैठ। बात नहीं करना है अभी। बैठ कोने में। अभी कुछ बात नहीं करना है, ठीक है, बैठे रहे। हाँ, बताओ। छोड़ दें साहब। किसको छोड़ना है? अरे, दोनों जने के छोड़ दें। हे हवलदार। हाँ साहब। तुम थोड़ा दूर जाओ, दूर जाओ यहाँ से, जाओ दूर। किस उनका दूर भेजा था? अरे, तुम समझती नहीं हो अभी बात। अब इधर कान नीचे करो। हाँ। दोनों को छोड़ने के लिए ना 20,000 रुपया लगेगा। अरे हाँ साहब, इतना पैसे बा नाहीं हमरे लगे। कितना बा? हमरे लगे कहते उतना पैसे बा ना। चलो ठीक है, तुम दोनों को ना, तुम लोग मतलब ना 10,000 लगा दे रहे तुम्हारे लिए। अरे, 10,000। इतना पैसा ना, 10,000 ना हमरे। अरे तो का यहाँ आए हो तू आलू खरीदे, मसाला लहसुन खरीदे आए हो? अरे तो बहुत गरीब है, कुछ समझा करा। चल ठीक है, मैं तेरे ना पाँच करता हूँ, पाँच, पाँच सुन, मेरी बात सुन ले। मैं 5,000 कर देता हूँ, लेकिन पाँच में सिर्फ एक को छोड़ूंगा बस, एक को। अरे, पाँचों अब तू बात सुन। का? 5,000 में एक को छोड़ूंगा, बता तू इस काले को, काले साँड़ को छुड़ाएगी कि उसको चोर को? अरे, तो हमरे पति के छोड़ाई दे, अच्छा। इसको कालू को? हाँ। हाँ, ठीक है, चल, 5,000 निकाल अब। पैसवा ना है 5,000। तब कितना? बता। देख, अब मैं आखिरी बोल रहा है, फाइनल तेरे लिए ना मैं 2,000 करता है, 2,000। उतना ना है साहेब। तो फिर कितना देगी? कुछ रहम करा। तो बता, तू बता कितना देगी? 100 रुपये बा, ले ले। 100 रुपया है? हाँ। चल ला, निकाल जल्दी, निकाल। हाँ, दोनों जने को। अरे, ऐसे सामने नहीं देते, टेबल के नीचे, टेबल के नीचे। टेबल, हाँ, टेबल के नीचे। चलो, ठीक है। चल, ठीक है। हाँ, अरे। 50 उनकर है, 50 उनकर। सिर्फ एक को छोड़ूंगा बस। अरे। साला, इतना सस्ता हो गया पुलिस का घूस। तो का साला, करी? 100 रुपये में दो को छुड़ाएगी? छोड़ाई दे। चुप रह, सिर्फ एक को छोड़ूंगा बस। ए कालू, निकल। हाँ साहब। निकल, निकल, तू निकल, निकल, निकल। अब सुन, पहले बात सुन। हाँ। भाग मत, बात सुन। आज के बाद लड़ाई झगड़ा नहीं करेगा, ठीक है? साहब, ओका निकारा जिन, ओका हम जेल सड़ाई दी है। हाँ, उसको मैं सड़ा दूंगा, ठीक है? हाँ। लेकिन आज के बाद लड़ाई झगड़ा नहीं करेगा। अगर इस बार तू आएगा ना, हाँ। तेरे ऊपर इतनी धारा, इतनी धारा लगाऊंगा, इतनी धारा लगाऊंगा साले ना, तू साले ना मर जाएगा जेल में सड़ के। साहब, जब वो अंदर रहे, हम झगड़ा ही नहीं करब। हाँ। झगड़ा के जड़ खत्म हो जाए ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है, इसको ले जाओ, संभाल के रखो। ये साला बहुत कालुआ जो है ना, बहुत साला लड़ाई करता है। अरे, वैसे दोनों भाई यहाँ। ठीक है, ठीक है, जाओ। रानी चला, रानी चला। अब हो जाए, तोका मार डारब जान। ए, ए, साले, ए, बोलना नहीं, ठीक है? अब बात सुन, तेरे घर से कोई आएगा छुड़ाने वाला? ए साहब, हमरे केहू आगे पीछे ना आए, हम अकेले ही। तेरे पास पैसा है? पैसे साहब ना आए बैठे। पैसा नहीं है? नहीं साहब। तब साले सड़ तू यहीं पे। साहब, हाँ। कलुआ कहाँ गया? कलुआ को छोड़ दिया, उसका मतलब हो गया काम। बात सुन, हाँ। देख, हाँ साहब। इतने देर हम मतलब तेरे को ना हम लोग रखाए हैं, हाँ। इसमें मतलब भर के। हाँ। तू भी साले यहाँ फालतू हम लोग मतलब टाइम वेस्ट किए तेरे पीछे। हाँ। कुछ तो भाई खर्चा पानी लगेगा तभी छोड़ूंगा, हाँ? साहब, पैसे बा ना, अब कौन पैसा नहीं है तेरे पास? साहब, 10-20 होए। साले, 20 रुपए साले क्या मैं गुटखा खाऊंगा क्या? अरे साहब, अब बा ना, कमाए धमाए ना, तो का करी अब? तो चल ठीक है, तू बैठ जा, सड़ साले, यहीं सो जा, सड़ जा। साहब। हाँ। बोल रहा है 2000 है हमारे पास। अरे छोड़ इसको, तू साले सड़, और मैं चल सोने जा रहा हूँ, ठीक है? ठीक है। हाँ, सोने जा रहा हूँ और तू ना यहीं सड़ेगा। हवलदार साहब। हाँ, ठीक है साहब। साले छोड़ना मत। ठीक है, ठीक है। हाँ। ओ साहब, साहब सोई गइन का लागत है? ए चोरवा, चोरवा, ए! हाँ साहब। ससुर सोवत है कि ही? हाँ, बोला साहब। लाओ, 2000 लाओ। 2000? हाँ। साहब, ओका आइटमोस मिले खातिर लीन। ससुर भाई, आइटमोस मिलबा। ससुर जाए ज्यादा नहीं घरे तू। हाँ साहब। दे तब, लाओ, लाओ, निकाल, निकाल। 2000 देब, छोड़ देबा? हाँ, छोड़ देब, जल्दी सारे कर। ला। लाओ, वहीं से निकल कोने से। भाग सारे, भाग। साहब, ओ साहब, साहब, चोर भाग गया। कहाँ गया भाग के? इधर ही भाग के गया। तो तराऊ, तू का करता है? तोका का करे हम रखे बाटी? तोका कहे है, लखत रहे हम सोउब। साहब, हमहू सोई रहे। तू सोई रहे, सोइ पैसा लेते हैं? साहब, रतिया भर हमहू जागा रहे ना। तो चोर भाग गए? हाँ, भाग के चोर ही फिगा। तो अब का करी? अब जा हेरा। अब ओकरे बदले जाना, तोका जेल में डालब, आओ। नाहीं साहब, हमें जिन आओ अंदर। चल, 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 जा अंदर, जा, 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 जा। अब ठीक बा, अब वहीं जाए मौज करा, हम चक्की पीसा, हम खा, ठीक बा? साहब, के तोका रखाए? केउ ना रखाए, हम अपना रखा ले अपने आप, ठीक बा? ठीक है, ठीक है। हाँ, मैं मौज करा।